ए भैया, बुढ़ऊ बोला रहा का मरे? बच्ची रच्चा मुँह ना खोलत देख ले मऊ। आय हाय। कहा? इतना बढ़िया मेहरारू बाटे। हाँ, हाँ भैया, जय राम, जय राम। हाँ, ठीक है। और हाल चाल? हाँ, अपना सब ठीक बा, बेरन सेरन लाग गई है। हाँ, ठीक। हाँ, आवत है, आज हम लड़की के देख लेत है। हाँ, हाँ भाई, 1 घंटा में आइत है। ठीक, ठीक भैया, ठीक है, ठीक है भाई, आवत है। हाँ, आइके देख लेबे भाई, आवत है। चला, ठीक है, ठीक है भैया, जय राम, रख। अब चली देखी सारे को का कहाँ टहरत बा, लिया जाई। एक शादी बियाह होइ जात, हमरे जीव के झंझट खतम होइ जात है। का बताई, साला हरदम घूमते ही रहत है। ओहू खेरा ऊपर है, कहाँ गा, कहाँ ना गे। कहाँ गए बाटे रे? ए दिलीपवा, दिलीपवा, कहो तू अबे सोतई है? सोवत ना रहे, जौन बोला रहे। इहे सोई सोई तू नाश कइ दीन है, तबे तोहार बियाह शादी ना होत बा। चल तैयार हो, लड़की देखे चले के बा। ओए, हमका लड़की देख, हमका? ज्यादा उतावला जिन हो, तैयार हो, आ चलो देख जाई। फोन आइ रहा वहीं की। मजाक करता है ना? मतलब हमसे मजाक करता है। हमार भैया शादी वैसने ना होत बा, तू मजाक करता है। अरे चल, फोन आइ रहा, चले के बा देखे, तैयार हो। सही में? हाँ। सही में? अब भाई फोन पे नहीं चार दे, फिर तो तैयार हो, चलो देख ले। चलते ही। हाँ, तैयार हो। ए, सारे के सीन पे 100 दिन कपारे पे चढ़ा, अबे तक सोते ही यहाँ है। कहो बतावा। निक लागत है। एकदम जमत हा तू। लेकिन तू काहे ना तैयार भया बेले? चलता ही तैयार हो, काहे के राजू तू आता हो? बेइज्जती कराए देबा हुआँ। बेइज्जती? हाँ। केकर बेइज्जती होत बा हुआँ? हमरे और केकर, देखुआरी हमारा बेइज्जती हमरे तो होए। अरे चलता ही जा, तैयार होइके आवत ही, एकदम बड़ी जल्दी तैयार हो गया तू। तो काव करी जौन है तैयार ना हो जल्दी। ठीक भाई, खड़ा रहा, आवत ही तैयार हुई। जल्दी आवा राजू नहीं के। अरे राजू आवत है, कस तउआत हा हो? अरे आवत ही तैयार होइके। पहिले तबे ताव। तू यार मारा था एकदम मूड खराब कर दिया था। 1 घंटा तो आए। आओ बाहर बाटी। तू यार बेरन ओरन लगावे जाता है का इतना बड़ा बड़ा जूता पहन के? बारिश का मौसम है राजू, छट्टा सट्टा परे, पैंट सैंट खराब होई, मारा पहिरे। तो आओ बैठे, जल्दी चली। बेइज्जती करउबे तू ना। चलबे कि ना चली? चला एक बार। चला फिर। लेकिन तू बेइज्जती कराए देबा हमार। अरे चला, बेइज्जती तोहार बहुत होत बे, चला। यार, रुको, बंद होई गई गाड़ी, का बताई? कैसे चलावत जोन बंद हो जात गड़िया रे, हैं? हमका ला तेल ओल ना बा का है हमें? तोहका कहे रहे तेल डराए लेहा, लेकिन तू बुजरा गाड़ी में डायरेक्ट लेके चली रहा तू हरदम, तेल खतम होइ गया। अब कैसे चलबू हियाँ से? चला, हमका लड़की देखे बस। चालू होइ जाए, चालू होइ जाए। चल, चल, चल। बैठा, बैठा, बैठा। नहीं, रोक दे, रोक दे, रोक दे, रोक दे, रोक दे। रोक दिहे या घर। हो, ई बागे में कौन घर बना बा? इतना गर्मी परत बा, तोहका ले जाए के महे घर में ओलिए ही। रोक, गाड़ी खड़ी करूँ। ए भाई, ये बुढ़ऊ वाला रहा का मरे? हाँ राजू, तू गाड़िया खड़ी कर, जब के मार दे, जा गाड़ी खड़ी कर। भाई रुको, बताई थी। जय। बस, बस, बस। भले है बाबू? हाँ, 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 भले। और ठीक ठाक बा ना? हाँ, हाँ, ठीक बा। अच्छा, अच्छा। हाँ। बैठा। बैठत ही। और हाल चाल बतावा? हाय, हाल चाल भैया, ये गर्मी ज्यादा पड़त बा, जाने रहा। मौसमवा ना बन पावत बा। नाही, बरसात तो है ही ना यार, जनता ही है। कई लड़की के बुलाओ, देख ले। अरे भाई, पानी सानी ना पीऊ, लड़की के हरदम दे। और हाल चाल ठीक बा सब? हाँ, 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 हाँ भैया, और हाल चाल तो ठीक है। बेरन ओरन लगाए ले है कि नहीं? बेरन लागत बा। लागत बा? हाँ। लगा ली नहीं हमहू कुल बेरन ओरन। अच्छा, अच्छा। हाँ। पूरा लगा ले हैं। हाँ। मेहनरुआ लगा ले है कि नहीं भाई? हाँ, उहो लाग ग बाटे। अच्छा, अच्छा। हाँ। लाग ग पूरा। कहीं लड़किए लावे हम देखे। तू यार इतना काहे जल्दियान हा हो? जल्दी आई ने, हमका करे के बा बियाह जल्दी। तो कहो, असल में बोलौता लड़किए देख लीन जाते। अरे कुछ पहले पानी वानी पी जात है, पहले लड़किए ही बोला जाए। बहुत गर्मी, पानी पिया दे। हाँ। बताई, कही दे लड़की के पनिया लावे। हम तो तोहिन से तंग होइ गए ही। लड़किया पनिया लावे, ही लावे। अब बैठा हाँ, जब बोले ही तबे देखबे। बाबू, हाँ। कहत ही, लड़की के बोलौते पनिया लेके आवत, पी लेत। अच्छा, ठीक है। बुलावा। ले रे पनिया। तू मारबे, सोलहिये जगह है, आई ही देखे, अगर अबकी कटी ने, तोहर जिंदगी में बियाह ना होए। पनिया बोलावा, मांग लावा पनिया। हाँ, पनिया आवत बा, और पनिया आवत बाटे। अरे रज्जा बैठा रहा राजू, तू तो। हम बोले न पावत है का? जिन बोला, तू बैठा रहा, जिन बोला, शांति से बैठा रहा। तो लड़की है, है? हाँ, हाँ, यही है भाई। बैठा बच्ची, आवा, बैठा, बैठा। उठा रच के। तो मान ला लड़की ये ठीक है लौकत बा हमका। हैं? अच्छा। तो कहत ही। हाँ। कल लड़की के दिखाई दे हमका एक दाईं। राजू नहीं कि तू काहे का फनान है यार इतना? आ यहाँ लड़की देखे ने। हाँ। हाँ, तो देख लेता, हम पूछ लेते ही जौन सब पूछे के बा, जो मार तू बैठे रहा। तो मान ला कौनो काम वाम करत ही, पढ़े ओढ़े हैं कि नहीं? हाँ, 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 पढ़े हैं। पढ़े हैं? हाँ। चला ठीक है, मान ला। कई तक पढ़े हू? अब्बा डब्बा चब्बा। चब्बा डब्बा अब्बा। कहो ई कावा चब्बा डब्बा अब्बा कहत हैं? ये पढ़े नहीं है ना। हमका लड़की पसंद बाटे। पसंद बा तोका? हाँ। चला, बहुते बढ़िया भा, इनका पसंद आइ गई, हैं? अच्छा, अच्छा, अच्छा। हमार तोहार एमे का है? नहीं, ठीक है। लड़का लड़की पसंद? हाँ, हाँ, हाँ। सब कुछ पसंद। सब कुछ पसंद है, और का? हाँ। देख ले भैया, बतलाई ले फिर। हम बतला लेते हैं। हाँ, बतलाई ले। तोहार नमवा का है? अब्बा डब्बा चब्बा। अरे, बहुत बढ़िया नाम है जानत हो। हमका ये बहुत नाम पसंद है। हमका मुँह दिखाई दे अपन। बताई? देख ले, हाँ। देख ले। ठीक ठाक बा? मन बदल गया बा। बतावा। ठीक है? हाँ। एक काम करा, तू ही एक दाईं देख ले बस। हम तो मान ला देखिन लेब, तोका ठीक लागे बस, हम तो मान ला देखिन लेब हो। हमका तो बहुत पसंद है, लेकिन तू देखा। ठीक। तू उठा, हम देख लेत ही। देख ले। एरी आवा। बच्ची रच्चा मुंह ना खोलत देख ले मऊ। कहो, का? इतना बढ़िया मेहरारू बाटे, कहत रहा जौन आई शंका बा भाई। इतनी बढ़िया बना, तुहिन कइले। काहे के तउआन रहा, बहुत सूट बूट पहिर के भागा। हम ना करब बियाह। कैसे ना करबे हो? हमार मन बदल गया, हम तोहार बियाह ही लाए होए अब। हम ना करब भैया बियाह। हैं? हम ना करब। ना करबे? हाँ, हाँ। करे के पड़े तोका। और हम करबे न करब। कहाँ जाता है रे? हाँ? अब बियाह ही लाए होए तोहार। जा भाग के, अब हम सेट कइ के तबई आउब, अब यही लाए बियाह तोहार होए। हम करबे न करब। कैसे ना करबे हो? हम ना करब, हम फंस जाब। जिंदगी भर अड़ुआ ही रहबे। हमका लड़की पसंद बा, ठीक बा? अच्छा, अच्छा। हाँ, हमका पसंद बा, हम जात ही घरे, तब फोन करित है। देखे सारा कैसे ना आए मनते ने। ठीक है, ठीक। चलत ही फिर, जय राम। जय राम। चलत ही बच्ची, पक्का समझे रहू, हैं? डब्बा चब्बा। चब्बा डब्बा हुई हमरे खिया केहू। बहुत गर्मी बा।